तानी। चला, तहाँ चांस I. हमार चांस। चूतिया। गए तो तहाँ चांस गए। नाही यार, रोइया ना करा यार। रोइया तू करता ही, तहाँ चांस ना बाटे। अरे यार, हमका पता है, पहले को दाएं। अरे खेल तू बताऊ भाई, हमार चांस है, चला। यार, रोइया ना करा यार, हमार चांस यार, रोइया ना करा, हमका बताया ना है, हम फिर से खेलब। बेईमानी करता बहुत तू। हमका एको दाएं ना बताया, फिर से खेलते ही। फिन गया, फिन गया। चला ठीक है। रोइया करे तबे चला गया। चल, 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 चल। गया, गया, जर गया। बीच में जाके चाहिए कि का करे आया? हमका नहीं पता रहा ना, फिर से खेला। कैसे खेलबे तू? हटा, हमार चांस है, रोइया ना नहीं पता रहा यार। नहीं यार, हमार चांस है, तू जिन खेला। हमका नहीं पता रहा है। कैसे ना पता रहा? हम खेले एक दाएं नहीं देखा। हम बाबू से बता देबै। बाबू से का बता देबे? हमार चांस ही है। तो हाँ, हमार चांस ही है बस। अब देखा कैसे खेलते ही। चूतिया। आवा, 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 आवा। ए, नहीं पाए, नहीं पाए, नहीं पाए, नहीं पाए, हमार चांस ही है। अरे यार, छुई तो। का छुई भाई? कहाँ गोड़िया बा, कहाँ गोड़िया भाई? चला ठीक है, खेला। खेला, तू फंसबे भाई। चल, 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 चल। आवा, आवा, पुई, पुई, आवा, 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 पुई। ए, पाइगिन, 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 पाइगिन। छुई है। पाइगिन, पाइगिन। का, ये देखता नहीं। फिर से। इतना नहीं मानी जात यार। ना, चला। छुई आप ओका पाऊ बहुत पूरा। बेईमानी करा, हमारा चांस यार, हम तो पाइगे ही। नाही यार, छुए यहाँ, ओका पूरा पाऊ बहुत है। नाही, चल, हमारा चांस यार। नाही, हमारा चांस यार, रोइया ना करा यार। बेईमानी करता है यार तू। बेईमानी हम ना करता, हमारा चांस यार बस। हम बहुत बता दे तुमको, चला। देखा। तू गया, तू गया, तू गया, तू गया, तू गया। अब चला। बेईमानी करता तब नहीं पावत है, तो पकड़ो। लाइन पे है, जर गया, जर गया, लाइन पे है, जर गया, लाइन पे है, जर गया। नहीं यार। लाइन पे है, जर गया। हमारा चांस, हमारा चांस। बेईमानी करता, तोहरे निकरे दे। चूतिया। आवा, आवा, पुई, पुई, पुई। पा गया। चूतिया, पाए। हाँ, पाए। देख्या, खेल लीत है। चला, बेईमानी करे ना। गया, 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 हमारा चांस I गए। चला। कौनो वहाँ रे? घरा 5 बजिया जात हो, एक लोटा पानी ले आवा। अरे! चूतिया। आवा। आवा, पावा। अरे साला, कितना दूर चला। आवा, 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 आवा। पावा। ए, पाइगिन, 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 पाइगिन। चला, ठीक है, पाइए, चला। ए, पुई, पुई, पुई। हाँ, चला, चला। यू। हाँ, चला, चला। अच्छा। डूब गया, रोइया, रोइया, ओहमा फिर चले रहा, कहाँ फिर चल गया ओहमा? कहाँ तू भी हमका ना पता रहा, तू नहीं यार, चार दाएं खेलता तो का ना पता है, हमारा चांस I गया, डूब गया। रोइया करत है। कल बेईमानी जितना करता है। रहिया तिनका हम बताई सारिन, कौनो सुनत नाहीं, बहेल्ला होइया है सारिन दुइनो। रुकत बतावत ही इनके। चूतिया। ए, जर गया, जर गया, जर गया, जर गया। नहीं यार, रोइया ना करा यार। जर गया, हट जा। रोइया ना करा। जर गया। अरे यार, फिर से खेलब। हाँ, हमारा दाएं आइए बस, हमको नहीं, हम फिर से खेलब बस। कहाँ से बेईमानी कर, हट गया, मार बस यार, रोइया ना कर। रोइया ना कर। मार चांस यार। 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 मार चांस। अरे, अरे। हाँ बाबू। कहाँ? का करती है यहाँ? चिब्बी खेलता ही। चिब्बी खेलते ही बाबू। साले नहीं के इतना बड़ा बड़ा भैया है, चिब्बी खेलता है बे। तो का करी? पढ़े नहीं जा पाऊ, पढ़े नहीं जा पाऊ। बाबू गलती हो गई। अरे। साले। बाबू, भैया दोनों जने। हमारा झोरा ना मिलत रहा। का हो ये झोरा? हेराई गया। तू ज्यादा बोलती है। खूंटिया पर टांगा रहन चोरवा। ना मिला, अगर है ढूंढे है। बहुत हेरिन है। रुका, हम लइके आवत ही। ठीक है। बैठा रहो, आवत ही तुरंत। हाँ, हाँ। सब तोहरे जाति होता है। सब तोहरे जाति होता है। No, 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 no. अरे। हाँ बाबू। झोरवा मिला तो? के हियाँ रखे रहन भुसैलवा मा? बाबू, हम सोचिन मूस मुसरी ले चला गा होए। साले नहीं के मूस मुसरी ले चला जे, खूंटिया टांगा रहन भुसैलवा मा, कैसे चला गा? मुसवे बहुत इसमें पड़ेरा था, हम सोचिन ले चला गा ये बाबू। पकड़, पकड़। अरे सारे भाग, निकल। निकल गया सारे नहीं के। अरे, साले, सब सारे बहेल्ला होइ गया है। चला लड़कियों, हाजिरी बोला तो। ठीक है गुरुजी। सागर। हाँ गुरुजी। रवि। देखात नान गुरुजी, हियाँ बैठा ही। देखात है। हाजिरी के मतलब होत हाजिरी बोले के चाही। गप्पू। नहीं ना गुरुजी। पप्पू। यहाँ बुआ बराती। कबे बुआ बराती जाती तू? गलती होइ गई गुरुजी। बुआ के बराती का, हाँ, ये पढ़े आवत हैं। चंदन। वो कहाँ है? पेट झरता है डॉक्टर के यहाँ। कालिका। हमसे बताए गए गर्लफ्रेंड घुमावे कहाँ है? कबे तुमसे बताए के कहाँ गर्लफ्रेंड घुमावे? अब हमार गाड़ी लेके गए हैं। तू वही में है? अरे गुरुजी, हमसे गाड़ी मांगे दे दी है। गाड़ी मांगे दे दिए, सब जने ये करत क्या है? ये पढ़ाई होती है। और ये गुरुजी, सबके हाजिरी, आगे बतावा। अच्छा, पहले हमारे सवाल का जवाब दिया। हाँ गुरुजी। सुपनखा के नाक कान के काटे रहा? गुरुजी, हम बताई? बतावा, तू ही बतावा। गुरुजी, हम सोए के रहे, रविवा काटे होए के बहुत गुण है। हम कहाँ काटिन बे? तो ना ई पढ़ाई करता है? गुरुजी, नहीं काटो ही, इनसे पूछा। गुरुजी, हमका बदनाम करता है। का रे, तोका पता है सुपनखा के नाक कान के काटिस? हमका नहीं पता। केका पता है? सुपनखा के नाक कान लक्ष्मण काटे रहन। अच्छा। अच्छा गुरुजी। गुरुजी काहे मारता है बार बार? अपने बाबू बता देब हम। बता देबा भाई ना, तोका और गांजब। अब मैं बतउबे तो अपने बाबू कहाँ है। एक अक्षर नहीं पढ़ाई लिखाई आवत है। अच्छा, दूसरा प्रश्न बतावा हमारे। शिव का धनुष के तोड़े रहन, तू बतावा। गुरुजी, हम ना तोड़े रहे, नहीं तोड़े रहा हूँ। नहीं गुरुजी, तू बतावा। हम वो बैठा रहे, नहीं तोड़े रहे हैं। हम तोहका दू जने का कहत ही, हैं? हम सवाल पूछत ही, शिव के धनुष के तोड़े रहा? गुरुजी, नहीं तोड़े रहा हूँ ये। गुरुजी, मायावती तोड़े रही। मायावती तोड़े रही, ये पढ़ाती है। शिव के धनुष राम तोड़े रहन। अच्छा गुरुजी। सीता स्वयंवर मा। एका याद करे के चाही, तो ओका पढ़ाई लिखाई के चाही, तो सब जने ये घास छोल के चला आवत है यहाँ पढ़े। अच्छा। बाकी मारता है। सागर बतावा। हाँ गुरुजी। आलू कब बोई जात है? जब ट्रैक्टरहा मिल जाए गुरुजी, तब आलू बोए दिया। आलू बोए जा, ट्रैक्टरहा मिल जाए तो आलू बोए जा, ओका कौनो समय होत है। आलू अक्टूबर नवंबर में बोई जात है। अच्छा बताओ गुरुजी, अगर अक्टूबर नवंबर में बउआ बिया छीट के सब चिरई उठा ले जइहैं। चिरई उठा ले जाती हैं, आलू के बिया नीचे बोई जात है, ओका चिरई उठा ले जाती हैं। हम नहीं जानत रही। अच्छा, अब रवि, तू बतावा। हाँ। चना में कै दाल होत है? गुरुजी, चना में एक दाल होत है। चना में एक दाल। गुरुजी, हम बताई? ये पढ़ा। हाँ, तब बताओ। चना में तीन दाल होत है। तीन दाल होती है? कैसे चना में तीन दाल होत है? गुरुजी, एक ऊपर, एक नीचे, एक दाएं, एक बाएं। हट! गुरुजी, अब तू बतावा। चना में दुई दाल होत है। अच्छा गुरुजी, अच्छा। ओका फोड़बे तो दुई फल्ली होत है, वही के दुई दाल होत है। अच्छा। ये सब पढ़ाई करता है, ये जौना बेइज्जती करता है। खेते बारी में घूम के ये पढ़ाई करता है। सागर बतावा। हाँ गुरुजी। आदमी के जिए के बरे काव काव चाही? गुरुजी, मेहरारू। मेहरारू, ये गुरुजी, हम बताई? मेहरारू। हम बताई? हाँ, तुम ही बतावा। जिंदा रहने के लिए हाँ, ये देसी की जरूरत वाह, वाह, वाह। जरूरत क्या है? ये पढ़ाती है, जरूरत क्या है? गुरुजी काहे मारता, सही तो है। सही है, ये पढ़ाई होती है यहाँ, सही है। हम पूछे आदमी का जिए के बरे काव काव चाही? हाँ, बतावत तो ही है। हाँ, ये पढ़त है, ये बतावत है। तोका ये खाली दे दे, ओकरे बाद जौना कुछ न दे, तो मुंह बंद कर दे, तो जियत रहबे? दो घूंट जिंदगी के लिए। जिंदगी के दो घूंट। तू पढ़त क्या? गुरुजी देखत है। पढ़ाई लिखाई के एको अच्छा नहीं ना। गुरुजी देखत है, तोने अखियम चार छेद दिखाता। चार छेद दिखाता, ये पढ़ाई होती है? एक, दुई। तोहका सबका ये तरह तू ना मनबे, तोहका अब ढंग से पढ़ावे के पड़े। अब आखिरी सवाल एक ठे और बताओ, भारत के खोज के कहे रहन? गुरुजी, भगवान दीन गामा। भगवान दीन गामा। ते बताओ सगरवा। गुरुजी, हमरे बाबू करे रहे। बाबू करे रहन। तू सबे ऐसा ना मनबे। तोरे बाबू कहे रहन कि वास्को डिगामा कहे रहन, हाँ? गुरुजी, गुरुजी, आई, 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 आई। पहले यहाँ, यहाँ, यहाँ लोग क्या? ही हवा। बैठा। ए, हाँ। बाबू बिगड़ी हैं। कुछ न करिए, ला आधा आधा खाए ली जाए। अरे बिगड़बो करिहैं। खा यार तू। तू यहाँ पे देख्या। वाह, वाह यार। मजा आवती है ना? मिठास है। आधा दे दे यार। नाही। दे दे नहीं बाबू, बता दे, तू खाया। एक काम करा, एक पन्नी बहा दे, तू ओकी आया, मैं की जावा है। ठीक है। जा। जा, निकल जा। जा बहन, बाबू चपवाऊ दी तो बिस्कुट खाए यहाँ। कहो भैया भगवान दीन। हाँ भैया। अरे यार, एक ठिनी मरुआ के भैंस बिकाऊ है, बड़ी मस्त भैंस यार, लइ लेत्या। हाँ, कितना मांगत आप पैसवा? मांगत तो सार 35,000 रहा, लेकिन यहाँ की 1000-2000 कम करे, ज्यादा ना कम करे, या कोशिश करब 30 ताई तोका देवा देब हम। बड़ा कंजूस है सार यार। अरे यार, वो हमार जिम्मेदारी है, तोका देवा देब हम। तू कहा था ही? हाँ? दूधवा उधवा कितना दियत है? अरे अबे यार, नंबर 1 पहिला का भैंसी आटे, हाँ। और दूधवा उ 6 लीटर कहत रहा, मान चला 5 लीटर तो देबे करे। अरे यार, बाबू। पहिला बेर, हाँ लुडे। ला दे ई घास। ठीक है। ई कहा था ई? हाँ? पहिला बेर जात, कैसे तोका पता है यार, 5-6 लीटर दूध दियत है? अरे वो बताओ तो, ओकर महतरिया देत रही ना। अच्छा, अच्छा। हाँ। बाबू। हाँ। का बा रे? तो का करे का है का? अरे यार, चला गदेल हन। ले, पकड़। अरे यार, सारन खाता ही रहत हैं। ले, पकड़। तो कैसे होए? तो कहा तो कर ले, ले, बढ़िया भैंसी आ जाओ ना, तो बतावत रहा ने, 6 बतावत रहे, 5 हमारे अंदाज है। हाँ। हाँ, पहिला के आटे तो ओकर महतरिया देत रही ना 6 लीटर दूध। अच्छा। तो वही अंदाज है। चला ठीक है, हम बताई, लेकिन पैसा तो तनिक और कम करवाए दे है यार। चला ठीक है यार, देखब जौन हो कोशिश करबे कम करवा देबे। चला ठीक है। ठीक है, अच्छा, जय राम। जय राम भैया। अरे, मारपीट करती है दोनों जनी। ये तोहरे गोक सामान है दोनों जनी के। और एक और पैकेट या बिस्कुट और रहन, जो दो बिस्कुट रहन। बाबू मुंह उठा लेगा। साले मुंह उठा लिया, मुंह उठा लिया, अपना खा खा बताओ, या मुंह से चला गया सारे। तो बाबू भूख लाग रही, का करी? बस भुखान यहाँ सारे गोगाना है एकदम। तो दाना कह ले लिया, ठीक है, वो तो भला इंसान हो भैया, जो देहन बिस्कुट है। बाबू अपने भाई से? भैंस ना है बेटवा, बढ़िया है। बाबू दूध लागत रहे। हाँ। बल्ले, बल्ले, दूध। और का? अभी बतावा। तब भाई, तब। मान लिया, नात बात है, का खाई है अब? बाबू, वो खरीद दे है। हाँ, खरीद ले, कमाई देती नहीं है ना तू। हमारे पानी में। साले दुइनो, दुइनो बहेला होई हैं। बाबू, मारा, मारा। यहाँ रे, यहाँ, यहाँ।